ई सारे संदीले के लड्डू बाटे। अंगना में पड़े। अरे भाई वाह। हाँ भाई वाह। साइकिलिया बहुत चाँप के चलत गया है। अरे तो जानत ना आया है। हाँ। सब यही कमाई है। अबे नहीं निकलवा यही। रातों रात कहा मोटरसाइकिल निकलवा ली, लेकिन जनवाई तो ना है हम बस। मतलब बहुत कमाई है मिन्ना। अरे यार, हम कहत है स्कूल जात है। हाँ। पढ़बे लिखबे बहुत करबे, सरकारी नौकरी पउबे। हाँ। कमाई केतना बहुत तो 50-60 हजार महीने लेबे। सही कहत है। 20,000, 25,000 रोज का है अपन। यही खातिर हम तोरे पीछे ना आए हे। तो अबे पीछे कबो अगुआ हो जाबे। सही कहत है। लेकिन मन लगाए काम करबे तो। करत है। ऐसा तरीका से देखा चोरी करी थे। हाँ। क्यों सिनाखा ना होत। लेकिन एक आदत तो है बहुत खराब है। का? इस तरह पहन चोरी ना करे चला करा, ब्लाउज व्लाउज पहन ले यार। फिर वह बात करे तू, निपोरी समझ ना आवत। हमका धोखा चोर बन के हुआँ जनमावे ना जाए गया है। खड़े खड़े आँखी काजर काढ़ ली, जान नहीं पाई है। उहे कही तो शेरवानी पहन चला करा। शेरवानी हुआँ जात हाँ बियाह करे ससुर। ऐसे जात है, देखा ऐसे फुसला के बैठ जाए, सब लाई ली तो जानी नहीं पाते। चला जाए दे, कहत ही। हाँ। चोरिया करबे, लाए हबो रीवा रीवा। अरे यार, आज तो हम भुलाइए का यार, सामान वही लेके यार। ले, लीप दे हा। अब का होए, अब घरे चलब हुआँ बोरी लावे, तब तो सब तो काम खोज जाए। घरे का चलबे? तब कैसे होए फिर बतावा? पकड़ा साइकिलिया। ले, का गणिया घुमावत है हमरे मुँह? घुसटवा उठा के देखबे। अरे भाई, तू तो यार हमहू ज्यादा होशियार निकल गया यार। अरे, ये सब तोहरिन देन दिमाग का। चला यार, कम से कम इतना इतना समझदारी तोहरे अंदर आवत है तो कहा कि मतलब दिक्कत ना आए कबो। मान ले दुख बीमार हो जाए तो लाइक देबे करबे तो 10-20 हजार। हाँ, चली फिर। चला लेट जिन करा, नहीं सब समझ यहीं बर्बाद कर देबे तो और कैसे होए। चला चला भाने से, चला भाने से पहुँची। यार भाई वाह। हाँ भाई वाह। कौने गाँव जाए चाहे कमर रस्ता यार। अरे थोड़ काका नहीं चले एक बार, बहुत चले एक बार, चला संभारी चले बस। कहाँ तू? अरे, अरे, देखे, देखे, देखे यार। ये यार, हरा, ये जाता है, तोका कुछ समझ नहीं आवता है, मुड़ावा के नाने का सीधा ही चला जाता था भाई। तोका कहित गाँव देख ले, कौन रास्ता आई बतावा? अरे, तो साइकिल जहाँ चार चक्का ना, एक तो हाँ, निकली ना, साइकिल से आई थे, दोनों जहाँ चाहे, जहाँ चाहे, वहाँ ला दे। रास्ता चलावा था, ले घुसेड़ दा खइये में। कायदे से चलावा करा, चला। का भा? लेकिन ये बाबा बैठे हैं, करा नहीं फंसा जाए। चला। ने? हाँ, चला। अब ससुर ठाक रहे। हाँ। चला, नहीं कम नहीं है। जय राम बाबा। भैया, हम पहचानत नाहीं तो का हो? का पहचानबे? जब रोज आवत होई तब तो पहचाना। अरे, कहाँ से आवत है, कहाँ से नाहीं? सब बतावत है, तनिक बैठे देबे, स्थायी हो दे। भैया, हम का कहत है? और ठीक ठाक है? हाँ, सब ठीक ठाक है। अरे, तू चिन्हबे ना, वैसे बूढ़ा उगा है। हाँ, कहाँ से आवत है भैया? सब बतावत है, तनिक स्थायी हो दे। हाँ। तोहार रिश्तेदारी कहाँ, कहाँ बा? हमार रिश्तेदारी तो सगरा है। सगरा, सगरा। हाँ, वहीं से आवा यही। भैया। सुना, हम बतावत ही, सगरा से आवत ही। हाँ। जौन तोहरे नाना रहे ना है? हाँ, हाँ। तोहरे नाना तीन नाती रहे ने। हाँ, अच्छा। हाँ, तीन नाती जौन एको बेटौना मर गया रहने। हाँ, हाँ। उन्हीं बेटवा हम ही। अच्छा। हाँ। भैया, पानी वानी? पानी सानी जिन पिया बा। हाँ। जा नहीं पिया सन, जा पिया, मैं लौटा, जा पिया बहुत। उठा। उठा, जा पानी सानी पिया। जानता बाबा? हाँ। ढेर दिन हो गया है, चिन्हबे ना। नहीं भैया, अब हाँ। बुढ़ापी अवस्था आई है। हाँ, जानत रहे तो यहीं आ रहे बराते बगल गया। कहाँ? ए, यहीं के झुरहू पुरवा बा ना? हाँ। झुरहू पुरवा में मार है। अच्छा, अच्छा। हाँ, बराते आ रहे, तो हम कह जाए तहीं, बाबा का हाल चाल ले ली। अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया किया भैया, आ गया। अरे राम रे, वो बहुत खतरनाक नौकरी लागत है हमका। चली जल्दी जल्दी भर ली, नहीं या नहीं पहले मिले यहाँ ले चली मेहरारू मंगाए हम सब्जी उब्जी। बुढ़ौना कुछ रखे ना रहन, का खाए पिए वाला चीज। एक बाटी अब जिंदा है। रत्ती भर के रख दिए है। जानत हा बाबा, वहू मर गए रहे, मर गए। आ जौन घोड़िया जियाए रहेन है। बरसाती? हाँ, हाँ, बरसाती, बरसाती। अरे भैया, बरसाती तो हाँ। मुँहने पर रहन, लेकिन निकलत ना रहन। अच्छा। मर गए वो। हाँ। हाँ, उनका रहन भाँटा में दवाई मारे। अच्छा। भाँटो किरौने ना होते, हाँ, हाँ। उन्हीं लागत काट ले रहे हैं। अच्छा। हाँ, जौन अरे भाँटवा खाते। भैया। हाँ, मर गए रहन जब जाते होते है कि ना, का जाना? साल 2 साल में कतो जाबे करी से भैया। ससुरार यह तो आए हुई, ननियाऊ रहा है बगले। अरे सब आए हुई, दहिला मऊ में। यही माटा के मर जाता खेती बाड़ी में, कम से कम करी भैया? जात हाल चाल मिले। अरे भैया, बहुत ये तो अब हमार जान लग रहा, हम कहे, "इतनी दूर आए जाई, मिल ली।" नहीं, बहुत बढ़िया किया भैया। जहाँ जाते ये सब्जी नब्जी मिलत है, चला जवन मिले उहे काम दे। ए, का बहु गोल गोल है, लंबा है। चला डाल ली, जवन हो देखा जाए। अरे राम रे। यार, एका कहाँ रखी? जाई हुआँ जल्दी, नहीं लखत होइहैं भइवा रे। भैया, तू पनिया ना पिया हो। अरे बाबा, तोका का बताई, हमार चलती है दवाई। अरे दवाई तो डॉक्टर कहेन है, हाँ। खाना जितना दबाए खा पाए उतना खाया। अच्छा। लेकिन पानी पी रोके यहाँ, ये तनी परहेजवा करत ही। अरे भैया, जौन ही सब बैठे रहन, तोहरे ही कहाँ रहन हो, कहाँ गए हैं? अरे पनिया पिए कहाँ आवत हुई, कहें तो तोसी। अरे पनिया चाहिए। क्या हाथ गए? अरे भाई, भाई, तू तो नलको झुरवा लेता करा, जौन हिसाब पिया था। तब हिने से तोका कहत रहे, हमरे पियास बहुत जोर लाग रहा है। पियासा रहा बाबा। अरे भाई। पूरी रस्तों में कहा चला होता है, लेकिन नलको ही कतौ ना है। अच्छा। अब खेते खेते तो भाई कौन सड़क की है, क्यों ना भाई, पानी मिले। ये बतिया तो है भैया। बस ये बात यह है। अच्छा बाबा जानता है, हाँ। अब बहुत यह देर चल रही भाई, बारात विदा हो जाए, हाँ। और साइकिल दूसरे के मांग के लाए यहीं से। अच्छा। हाँ। अब उ रहा बजनिया का है। अच्छा। साइकिल के लाए भाई, ओकर लादे उदे के रहे, और हाँ। भाई गाड़ी उड़ी चली जाए, तुमसे जाए न पाऊ। अच्छा। हाँ, चलता है फिर, आवे काक दाएं घूम टहर गया। चलो आओ भाई। हाँ, आया तब की हमका देखे पूछे। अच्छा, हाँ। ठीक है, पूछे। अरे भुताई पानी, जौन भुताई पानी ना रहे ने, हाँ, हाँ। भाई नात मऊ है। अच्छा। हाँ, तो पूछ ले कि भुताई नात हमारे यहाँ घर है ने। अच्छा। हाँ, तो बताए देइहैं। चला ठीक है। हाँ, नौ पड़ोसी के हैं, अब तो मिला भाई। चला ठीक है। अच्छा बाबा, जय राम, हाँ। जय राम भैया। चलता ही, चला बाबा। जय राम बाबा। जय राम भैया। अरे। हाँ भाई बा। जौने काम पे गए रहे, हाँ। कामयाब भया कि नहीं? हुए फुसलाए रहे घंटा बुढ़ऊ का। होई गया ही भाई बा, चला देखा तो का का लाही। मतलब अंते धया का? और का? मरवावे लागा का? इनके सामान वाला क्या ही? लेकिन माने के मेरे गेम बहुत तगड़ा खेला था, तोका जान ला एंट्री तो है बहुत जल्दी हो गया, पास जल्दी हो गया। जानता है बा? हाँ। एक ही काई का इतना मोट, गोल गोल लंबा रहन है। ये भाई। चला देखा का हम समझिन ना पाए, हम कहे ले चली। चला का ज्ञान खाने वाला चीज हो कुछ। चला देखा। दमदार रहा का, गरुड़ हाँ, रहा है? बहुत गरुड़ रहन है। चला भा काम हो गया, चला। जानता भाई बा? हाँ भाई बा। अगर ऐसे में एक दो घर लूटे के मिल जाए ना, हाँ। यानी ताई हम तो करोड़पति बन जाए। वही जाबे करता है, नया नया देखते माना फूट गया, यही बरे दूसर काम ना करता ही, ना पुलिस शक करे ना मनई। बहुत फायदा है। कैसे काम बंदा देखा था? हाँ। जो शक कर पाए का कोई लौटा ही? नहीं। बस। चला जल्दी से। कहाँ भे, कहाँ चली गई? रुपया। का भा? यहीं तो रखे यही। कहाँ यहीं धरे है भाई? एहमूर देखा है, देखा। अरे यार, बहुत सही जगह खड़ी करावा जल्दी से। मारो तो मजे कहा यार। और का? बहुत गंदा। अरे मोरा। अरे राम। कहाँ सही है बा? यह रहन का बा देखाई। ससुर का बा, ई तो यार हमरे ख्याल से यार ऊ का? वो खाली जौन कूटा जात है यार धान, ओने का का करबे यार, लेकिन हम समझिन ना पाए का बा यार। तू बिना मतलब के जाने समझे ला ले, चला एक काम करे खोई जानते का? हाँ। जौन जा देखा, कमरवा में जब पैसों लेते ना, ऐसी चेक करत। अच्छा, अच्छा, एक तरफ की बने। हाँ, हाँ। ये नहीं करे। हम आउक बनवा का तोहरी के ना है। ऐसे करे, ऐसे गरीबो है मजे के। चला, चला, चला। और जानता है बा? काम खोई के भा ना खरीदे करत इहो बनी। और मिठाई लाई तोरे बिना। मिठाई लाया है? और का? पाही में? और का? देखी? देखा, देखा भैया। वहाँ देखा था यार, भूखो लाग है, का पता मिठाई सही में है यार। और का? हमें पकड़ में तो आया है पीस, लेकिन बहुत मोटी है, बहुत चौड़ी है यार। निकल बे। ए भाई, आधा मऊ यार। नहीं, देख ले, अगर मीठ ऊठ होए तब देब ना, ना। अच्छा, खा ले आधा फिर दे, हाँ। तो जैसे सुहागिन साबुन गंधा थी। सुहागिन ना बताउया विधवा। लेकिन साबुन के महक आवत क्या है? का हुआ पहले देखबे? बड़कई सोन पापड़ी है। यार, लेकिन सोन पापड़ी में ऐसे खचाना खचाना बना, देखा था कितना चिक्कन है। देखी तो। साबुन ना लेके आया, जनते उनते है ये ना है। दिमाग यार खराब है। भाई, इससे न एकदम मिठाई लागत रहन है। चला धइले कुछ ना तो चड्ढी चड्ढी धोए को ये। ए भाई बा। हाँ। तोहरे बिना सैंडल के लड्डू लाई, देख ले। लावा, वो देखी मारा था, किया हो गया बहुत। निकाला, निकाला, हम बहुत कुछ लाए ही। ये सैंडल के लड्डू सुने बड़ा बड़ा रहत यार। हाँ, निकाला, बहुत बड़ा, इतना बड़ा बड़ा रहन है। केहू रहत उनके का सैंडल वैंडल? सुने तो परदेस में चार छह जने हैं। अबे, है तो। निकाला। ई सारे सैंडल के लड्डू बाटे। तो का बा? ससुर कोंहड़ा आई। कोंहड़ा नहीं देखता, ऐसे लड्डू होत हम टीवी में देखे रहे। अरे तो लड्डू में ढुपुनी नहीं बनी रहत, रहत ऐसे नहीं देखिए सैंडल के लड्डू, लेकिन पर इतना में ढुपुनी पुनी ना रहत। मारा भाई कोनो छितराई जावे। देखिए यहाँ कोंहड़ा भर के। हम सोचे सब बाहर क्या कुछ ना यार, तुम्हारा तो सब बेकार कह दिए यार, पता नहीं तोरे कब हुआं लुटबो भाई, 1 घंटा समय निकाले ना, ओकरे बाद कुछ और चीज लेके ना, सोना चांदी पैसा वैसा दिया लग गया। यहाँ देखा का बाटे? सब लाए है, टमाटर वमाटर हम कह ले चली घर सब्जी बन जाए। मेहरारू जुगाड़ पहले न बनाए रहा था, तो इनका सब यहीं फेंक दिया। फेंका ना, ले चला घरे कहती। यहीं धरी के तो लौटाई ले ले हुए। हाँ, वो कहा था ही। हाँ, तो ऐसे बताओ ना। धर दे जानता है, अगर बचा रहा ठीक है, ना करो काम चीज ना, ना। एका ले चला। एका जिम्मा वाला ले चली। हाँ, ले पकड़ा। हाँ, एका हम ले चला। लुकवा के धर दी। लड्डू सड्डू हमारे पास सुना ना, का पैसा। हर ला कोहड़ा होड़ा। चल, रहो जा। रावे पागल है तू, देखा था मैं। आगा।